लेकिन घर कैसे पहुँचे तोहरे हम? बहकाए रही, हम कुल जल्दी जल्दी बीन लेई। हाँ, हाँ, चाचा, कुछ कहा का? घर कैसे, मोबाइल नंबर ना चलाऊ तू? मोबाइल नंबर, चाचा, अब तोहई का मोबाइल नंबर देई, अब जाए दे, अब तोहई का देई मोबाइल नंबर? आजकल के मनई इतना दिन पे घासे आए हैं और देखत है डड़वा के घसियो कुल पतन के छोली ले जात है। आजकल के जमाना में के ज्यादा गोरू रखत है, ज्यादा के गोरुओ नहीं रखत, यहाँ घसियो ओराई जात है। छोल ले है या बड़ा निक निक घास बा, थोर थार छोल ले। बहुत दिन के बाद आए हैं घास छोले, बहुत निक घास बा। पहिले हे घसिया गोरुअन बहुत खात रहे। छोल ले। अरे, ई तो आलू खनान बाटे। केकर आलुइया है? कौनो देखातउ नाई है। इहे में आलुइया देखातउ बा, एक आँखी के होए ही ना। घसिया अब हाई छोल ले, चली आलुइया बीन ले दू चट्ठे। अब आजकल के बिटिया पतोह हइन, आलू खनई आवत हिन, पता न कैसे आलू कहत हिन, हे या गजब आलू छोले हइन भैया। आलुए देखाता, काऊ देखात हमरे अखिया से, हमई लागत है आलुए है। ई आलुए है, अरे, ई कौने खेतवा है, कौनो बटवा ना आई की है। अरे, हमार घसिया, अरे भैया, कौनो ना आई हन, हे देखा, हे या, अरे बाप रे, कुल इहे है। अब पहिले के जमाना में सब मनई बीन लेत रहे ना, अब कुल खाई खाई मोटाई गए हन ढेर के, का करी बतावा, इतना इतना आलू खेते में छूटा बाटे। केहू आवै ने, अब है ने छोड़े भले हन, बीनत देखिन त कल्लाई जाए, चरचराई लगत हन कुल। गजब ही आलू छोड़े हन भैया। आई देखा, कुल आलुइया हम बीन लेई, ले चलब नकोल के पूड़ी बनाइब संझा कहीं। धनिया लहसुन डालब, बहुत नीक ही आवत है पूड़ी, गजब नीक ही आए। अरे हे देखा हे, केहू देखै है? हे गौगो हे हरियरा के बा उठाई धई ले खाई, भैंस खाए हमार दूध दे। अरे हे देखा हे या बा, कौनो देखत नाई है, निकियार ले एक आखी ही मेड़ियई में से। ये हरियत कुल खनाई गवा बा। अबे एक मेड़ी के आलू बा, हे देखा हे या। इतनी बड़ी आलू काट नाई हिन, बतावा छोड़ दिहिन। ई खाद खाद मेहरारून के मोटाई आई जात है, काऊ बताई। चला हमरे नसीब में रहा पाई इतनी आलू, बतावा। जाए दे, ज्यादा खाना बोना बना, नहीं तब हाँ यही कुल बदनाम कइ देही हमें। और कौनो बायन नाई। अब भैया हमार काम हो जाता धीरे से, कम से कम दुई टाइम के आलू सब्जी होए हमरे। इम टमाटर नाई देब, गोभी नाई देब, मिलवन होई जाए, गजब के सब्जी आए, आराम से चटहर के खाबे। तू देखत ना जा। हे देखा हे या, खूब ही आलू पावत है। कोनो मिला उतौ नाई है। और खान खान गएन, हमें लागत उन्हन अब हिये गबो किहन है। हे भैया, जाए दे, ज्यादा केहू चोरावे के ना चाहे। एक टाइम के सब्जी होई गया, अब चलत है, फिर कबहू आई बेहर। तू देखत ना आइया, चली घास छोल लेई हम अपन। अब इतना आलू पाए है, उहे चोराई लेई। और हमें लागत जौने खेत है, इहे खेतवा सब कहत रहन कि ओकर जौन बेटउआ बा बहुत गरियावत है बहिनी। गारी सुने से अच्छा बा हम खुरपिया अपन खुरपिया बा। गारी सुने से अच्छा बा हम चली अपन घास छोली। अब केहू जानी ओनी न पाए कि हम काऊ किहे है। आलू पाए, आलू तो आज पाए गए भैया, बहुत नीन नीन रहा। धै सरवा नहीं त मनैया का आँख फूटी रहत है, कनी का ठोकर मारे बिन माटी गोलियाई देत हैं। इन्हें कहीं आलू खनी ठीक से खनी। अब बतावा, हम गिर गए, मिक साड़ी पहने रही हूँ, माटी साटी लग गया। अब केहर जाई, हमें तो लागत है ओहरिया चली के जाने उनके खेतवा में मटर ओटर बोवा होए, दू चार ठे पाई जाबे। ऐसे ही चली। भगवान बहुत घाम करे हन। आए सरवा। अब मना कहा था ना, भले से फरा फुलान बनाई का काट के ले जाई, भैंसिए खियाई जाई। बतावत, और हर मेड़ बांधत करन गिरे, हर सरसाई बच गिरे। धत, बेकार बा। घसिया। चली। चला घूम आई खेतवा के ओरी हो, बड़ा मोट मोट बा। बस हमें लागत कि फसल बहुत बढ़िया बा, वैसे जवन, लेकिन एक बात बा, जब बचे तब ने, जवन घसुरनी कुल हइन का बताई, कुल नाश कर दे। केतना मटर होए हमार तक एको, ई तो सब होइए हो। कौनो हम पता नहीं पाई आज तक। हम जान ला, आज हम इतवार, हम आज दिन भर हम खेतवे देखाऊ। कब जइहें? अगर आज आइ गइन तो पकड़इहीं जरूर। बतावा, हम इतना खरपटैया, कवन खरपटैया ना हो, सब यही मटर बोए है, लेकिन हमरे एको दिन सब्जी ना बना। सब्जी का कोपर बने? जब कुल घसुरनी तोड़ ले गई तो कोपर बने? कुछ नहीं बने। मनई सोचे। पता नहीं के गावत ह, कोनो मनई आवत हन का? अरे बाप रे बाप, हम तो आलू चोराइ ले है, कुल लिहे है, अब हमार तो बेइज्जती हो जाए। अरे, अरे भैया, अरे हमें लागत कि देखातउ नाहीं ना, हम धीरे से निकल लिए आस्ते से। केहू आवत तो जरूर बा, बहुत हम आस्ते से निकल ली धीरे से। अरे मोरी माई रे। ए, रुक, रुक, ए, रुक, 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 रुक। अरे, अरे का? का भा चच्चा, का भा? अरे चच्चा ऊपर पड़ गए, तै बताओ, का करे आए खेतवा में तै? अरे चच्चा, हमारे घास छोले, घास, घास छोले। घास छोले आए है, तू मटर उपार उपार ले जातो निमोना बनवाई। अरे चाचा, ई मटर ना, ई मोटका सरसई है, तोहरे देखातउ नाहीं बाटे, हमें लागत तू देखबो नाहीं करता का। ई ना, अरे, एका मतलब ते हमार आलू सालू भरे होबे गए। अरे, अरे नहीं चाचा, हम चोट्टिन थोड़ू नहीं तोहार आलू बीने आई है, ये बतावत है। चोट्टिन केहू ना होत है, हाँ। लेकिन जब पकड़ा तब चोट्टिन होत है। तो तू पकड़ा, हमें का बताइ दिया चोट्टिन, हम तो आलू बीनत रहे, हाँ? हम घास छोले आई ही चाचा, घास छोले। हम आलू वालू ना, केहू चोराइत नाहीं है। चला कुल बात छोड़ा, ई कहत है। हाँ, हाँ, तू चाचा। जुग जमाना ना ठीक बाटे, तू बतावा, अबही जौन हऊ, नइये नई हऊ, चली आए हऊ, मतलब घास छोले, तू डरावा करे, आजकल जमाना ना ठीक बा। हम केहू डराइत नाहीं, हमें सब डरात है। तोहे सब डरात है? हाँ, हमें सब डरात है, लेकिन हम केहू के नाहीं डराई। काहे डराई, केहू कर्जा खाई? नाहीं, तू बताओ, तोरे भैंस भी रखे हऊ का कुल? हाँ, हाँ चाचा, हमरे ना चार भैंस हैं, चार ठी। ना चाचा, हमरे चार चार भैंस हैं और 7 लीटर टाइम दूध देत ही, खूब दूध देत ही। दूधवा का होत कुल? अरे कुल दूधवा बेच दे। दूधवा बेच देते? हाँ, और का, केतना खवाए चाचा, जान था, थोड़ थोड़ खवा तब बेच। दूधवा हमें दे दे एक आध लीटर। ए चाचा, दूधवा तोहई दे देई। अच्छा ठीक बा, अलुइया त हम खेतवा में बीन लेई तोहरे। अलुइया? हाँ। कहिया आई हम? आउ, आ जा दू चार दिन बाद। कैसे पहुँचब हम? कहाँ घर, तो जो ना, कैसे हम जानब? घर बताई दे, बूढ़वा पहुँच जाए। चाचा, हो, जौन एक सड़किया बा, देखात है पूरब से पच्छू। हाँ। वैसे वैसे अगर अउबा ना, पूछ लेबा कि पूजा घर कवन हौ, सब बताई देइहैं। हमें सब बहुत जानत हैं। आलू ये छे, ले, बीन ले चाचा। बीन ले, बीन ले। हे, अब रुका। हाँ, हाँ, बीन लेत है। आलू ये बीन ले। अच्छा। हे, खेपा ले ले। बहुत ही आलू चाचा, तोहरे घर कैसन मनई हैं जो कुल आलू ये छोड़ अच्छा, एक काम करा, छोड़ा, आलू ये ले ले। हाँ। वो कहत है, वो आई, कही आई दूध हो, लेकिन घर कैसे पहुँचब तोहरे हम? बहकाए रही, हम कुल जल्दी जल्दी बीन ले। हाँ, हाँ, चाचा, कुछ कहा का? घरा कैसे, मोबाइल नंबर ना चलाऊ तू? मोबाइल नंबर, चाचा, अब तोहई का मोबाइल नंबर देई, अब जाए दे, अब तोहई का देई मोबाइल नंबर? नहीं, अब ये बीन ले, बीन ले कुल, बीन ले। हाँ, हाँ, चाचा, बीन पूरा बीन ले, बीन ले। बीन ले भाई। लेकिन एक बात बाबजी ना है ना, नहीं तू जोने खेतवा हो ना, मतलब हमरे मन बहुत देखे तो दौड़ाए तोहरउ नाई है का खेतवा ही? हमारा ही है, मतलब मन के दौड़ाए ले तो है चुन ले है, जो बोरो बोरो छीन ना ले। अच्छा, बहुत झगड़ाऊ है। मलकिनी तो झगड़ाऊ है का? हाँ। अरे चाचा, जाई जा, मलकिनिया के जरूरत ही नहीं पड़े, हम बीन लेत है, जल्दी जल्दी चली जा भाई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ चाचा। चाचा, और देखात नाई है, बीन ला चाचा, तोहूँ बीन ला, बीन खमाई दई दिहा कुल। तब अच्छा बताओ, जल्दी, जल्दी, आज पहले आए का और कम आवत है? नाही चाचा, हम रोज आई। हाँ, नाही ना बताई चाचा, आज हम पहली बार आए हैं। हम कहे सब्जी ना आई ना, एक टाइम के अलुआ बीना हुई ना चाचा, हम दो ठे अलुआ तहार बीन ले पहले। कौनो बात नहीं बा। हाँ, कुल बीन लेत है हल्दी हल्दी। कहो भगवान, ऐसन घसुलनी हम ना देखे, बतावा कि इतना बढ़िया बढ़िया बोले वाला घसुलनी तो बढ़िया बैठे कह दे कि अब इतवार छुट्टी फिर रहे, कह दे का इतवार का वक्त हे। सुनत है? हे घसुलनी, सुनत हो? हाँ, हाँ, चाचा, हाँ, सुनत है, ऐसन काम करे ने। हाँ। रोज जिनावा करे, अगले इतवार के फिर आऊ। अगले दो ठी चाचा, दो ठी और बीन ली। बीन, बीन, बीन। दो ठी। बीन ले और पत्ती रास्ता फिर निकल जाए ना। हाँ, हाँ, चाचा, निकल जाए। और आलू ये दिखाता ही नाहीं बा। चाचा, हम कहत रहे ना। हाँ। यही, ई खाना ना, इन्हें खन ले क्या? ऐसा ना हो ने, तू खने ने। अब भाई अगले इतवार का आऊ। ठीक बा, अपने मोबाइल नंबरवा लिखे आऊ। अच्छा, लिखे आई। हाँ। ठीक बा चाचा, ऐसे ना पढ़े ओढ़े नाहीं भई ना। हाँ। केहू से पूछ ले कि बहिनी हम मोबाइल के नंबर कैसे निकाल जात है। जब हमें बताई देही तो हम नंबरवा निकाल ही लेबै, तब तो हैं। वैसे चाचा तू बतियाबा का हो? अरे तो देख ले मुर्गिया ना, तो ही मार डाल ही जंतु ना आई। अरे एक हाथ ना पकड़ ले रही ने, ओका छीन ले रही कुल। हमें बताए, तुम्हें बताई देब तब ना हम। बुढ़वा सोचे था हमसे बतियाई तबे लगत नंबरवा। ठीक बा चाचा, ठीक बा। का आलू खनई जाता, आलू खनई देबा त हम तोहे नंबर देब। कहाँ खन लेई? अच्छा। ना, आलू अगर जब खन लेबै ना, अउ खन लेब, हमरे पास चार मोबाइल बा, अउ तोहे चारों के नंबर दे, तू दिन भर फोन लगाया, ठीक बा? ठीक बा चाचा? अरे हम सुनत है चाचा, खोद ले जल्दी से, अब बस करने, ज्यादा लालच ना करे के। अब रच के लाए, अरे बाप रे। अब एक काटी के तो एक और खन ली चाचा, एक ही, एक ही। कुछ, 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 ए, कुछ उठा। अरे, अरे, चाचा, ओका जिन छुआ। अरे, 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 देखा का लगा बा। अरे, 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 ऐसे बोरिए जिन छुआ करा, चाचा। ये सब मना करत है। जब आलू खन चोराए हैं, बुढ़वा तो दे दे। थोड़ा सा और खाना, चाचा, बस तनी के खाना, घबरा जिन। अरे, तो तनी से, अब एक कई पाही, हमरे बड़ा गुस्सा लागत अब। दो आलू, बस, बस, दो ठीक। अरे बाप रे, अरे ये देखा, चाचा, अलुइया तोहार ऐसे चाचा ना, कहीं कहे। बियवा कहाँ अरे चाचा, ऊपर पड़ गया तो निकल, निकल, अब दिखाई दे। दो आलू चाचा, दो आलू, दो आलू। का बताई, मोबाइल नंबर वो लेके बाटे, हम बताई दे। अलुइया, मिल, मिल रे, जल्दी, जल्दी, जल्दी मिल रे। कौनो देख ले, बवाल हो जाए थे। चाचा, ई दो पेड़ सरसैया काट ले। अब निकल, अरे! निकल। हमरे गुस्सा लागत बाटे, हम ऐसे वैसे मनाई चाचा, मार चाचा, दो सरसई पेड़ काट ली। निकल, भाग, भाग, भाग। चल, चल, चल। ए बुढ़ऊ, आवा तो वही नंबर नहीं आग दे दे बाबा, फूक दे पर जाबा। ले हमार ये खोल के बतावा, हम तनी का कह दिए, दया कह दिए, का ले ले का के, ई जौन हऊ, कुल चक्कर पड़ गया रे मोरी माई रे। मोबाइल नंबर का मांग ले, हमारा पूरा आलू ये खोदे चाहत बाटे। ऐसन जमाना से घसुली ना दी के भगवान। अरे मोरी माई रे, जना जाए दे, अब रोज हम खाऊ।